हमार कहे के मतलब है यार, हमार मेहररुओ कबाड़िया हुक ले लेबे। साले हम अपने मेहरारू से खुदे परेशान है, तो हम मेहरारू ले जाए का करे? ले भाई, ले यार। भरावे के है का? भरावे नाहीं बा। हाँ। ई बताओ कितने खरीदबे का? लोहा, टीना, प्लास्टिक हो, कबाड़ बेच ले, कबाड़। कहो जोखू भैया, कहाँ आई फरुआ ले जाता? जानता भैया, जात है कबर खोदे यार। कबर खोदे? के मर गए बे? के मर गया यार? अरे बे, तहिन तो कहते जाते कबर खने। अरे यार, पिछले साल ये मोबाइल कबर हमारे खेतवा में हेराई गिरी, वो खोदे जात ही। बस बेटा, तो डरवाए दे, उहे कहे हमका गाँव के मौत हो गया, हमका पता ही ना। अरे यार, ये बतावा, हाँ। गाँव को सबसे बड़का पिटाली तू। अरे अगर गाँव में चिट्ठी जान ले, चुचुइयो बोलत है, तोहरे बगैर इजाजत से नाहीं बोलत। हैं? देखा जोखू भाई, बेइज्जती ना करा, हम बता देत ही। कहाँ बेइज्जती करता ही यार, हम तोहार बड़ाई होत है हो। बड़ाई नहीं, पिचाली के जौन आटे तू बड़ाई करबे, इस तरह इज्जत कम होत। ई कहा गाँव होशियार मनई। गाँव होशियार है, जान ले अगर कहूँ मौका पड़ गया, सियारा वहाँ भागू लेते है ना। जा यार, तू आपे काम करा, फालतू तोरे मोहे लागे बेकार है। कब गिरा हो, अनियम का? हाँ यार, अनियम यार, देखा था घर के केबलियो टूट गए है। तो हम सब कहे का जौन आटे काट के गांज दी यार, तो मिस्त्री बोलाई कि यार केबल सही कराई। अरे तो यार, केबल सही का करबा कराई के? अरे यार, लाइन घरे लाइट ना आवत, पानी पिए बिना ना एक बूंद। तो नलका गड़वा लो सीधा यार। अरे बे, जौनू गड़वाए, समरसेबलिया उ का होए? ओके मोटर ये हमका दे दे, हमार मोटर खराब ये सही होई है। अरे जा यार तू, दिमाग खराब करता, खर्चे में खर्चा बाढ़ी रहत है। और दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, रतिया के घरे चला अइहा हमार पिया। क्यों भी आ गया है साला? मेहरारू कह रहे एका जोताए दिहु, अब यही दुपहरिया में चली हम एका गोड़ी, अब बेरन के खेत बनाउब जरूरी बाटे। धान के भात खाए खोए, तो मुँह बड़ा बड़ा बना लेंगे। ये फोन साथे यहाँ पता नहीं कहाँ से। हेलो, हाँ सड़ुआइन। नाही, असल में ना, अबहीं हम काम करत रहे, खेत गोड़त है। अरे नाहू, ट्रैक्टर ऊपर से जोताए ले, जनते यहाँ बड़ मनई इंसान हम एकदम, पैसा कौड़ी कमी नाई बा, लेकिन जानती है, शरीरिया के रियाजो करब जरूरी होत है। हाँ, हाँ, अपने दीदी के कल बतलाई ले, हम खेते में आई। चलो ठीक है, चल इनका बता दी कि हमारे पैसा ना रहा तो हो गया। कबे तक तेले काहे हमका है? हमार लकड़िया काहे काटता तू? कौन लकड़ी? कहाँ के लकड़ी? किस लकड़ी? बतावता। आंधी आए 3 दिन होइ गया, 3 दिन होइ गया, ई डार गिरे, बतावता। आज आए दिखाई पड़ता है तोका? जब हमारा टाइम लागे तब आओ, ठीक है? हमारा चीज चाहिए जब उठाई। तो आ चीज के जौन 10,000 के केबलिये तोड़े है हमारे, बतावता। तो का हम जान के तोड़े है का? आंधी से गिरी है। हाँ, तो आंधी से गिरी है तो संतोष करा लकड़ी, लकड़ी हम रखब नाहीं। जौन आटे 10,000 के केबल टूट गया, 10,000 रुपया दे, नाहीं केबल लगवाउब तो लकड़ी उठे तो है। ऐसा न हो पाए, ठीक है, लकड़ी हम लइ जाए, एका केबल आपन दूसरे रास्ता लइ जाए। कैसे लइ जाए, बतावता? पेड़ हमरे नीचे न जाए के बस। कैसे न जाए? तू आप पेड़ कटाए ले, बता देते तोका। एका कुलही फुटी था, फेंक देबो मुँह। एक बार बताए भाई, हम तो फेंक दे, बता देते तोका कहीं का, कौन हो राम। अरे, ए भैया, ए! अरे, रुक जा यार, ए! छोड़ दे यार, ए! हट, हट। होश में हो जाए, बता देते तोका हम। का बतिया है यार? बतिया ये है यार, 3 दिन हो गया, ई डार गिरे। देखता 10,000 के केबल नइये लगवा रहे, टूट गया है। आज आए हैं, वो लकड़ी लइ जाए। हम आपन लकड़ी न लइ जाई? का यार गजोधर, तू हो यार, वह तनी तनी बात बिना लड़ाई कर लेते हो यार। अरे भाईचारा रखा। ये लकड़ी हमारे ले लिए, भाईचारा रखी। भाईचारा क मारा गोली यार, ऐसन मनई मुँह न देखी हम, तू कहता भाईचारा रखे क्या? कम बोला ना भाई, चप्पलवा से मारब फिर। अरे तो अब भाई फिर हम तोड़ देब, बता देत ही। अरे चुप! गचर गचर करे यार। ऊपर से बे लकड़ी काटता, ऊपर से आके रोबो झारता। ना, ऊपर से नहीं आया है यार, नीचे से आया है। हम इनका कहत ही, तू आपे लकड़ी लइ जा, हमार केबल लगवाए जा भाई, ये तो आपे पेड़ कटवाए ले। बाई दबे आन्ही चलती है, हमरे घरे गिर गया, ई मड़ई सब रहत हैं, बतावा हादसा हो गया कौनो तो एके जिम्मेदार के है? अरे हम कहत है जिम्मेदार केउ ना, ना आन्ही बौखत डार गिरी है यार, देखा ई प्राकृतिक उ आपदा आए रही, समझे ना? और रही बात पेड़ कटावे के, तो हरा पेड़ कटे के ना चाहिए, वो पीपल का पेड़ है यार। अरे त्या हम कटाव के बात कहते जाए दे, पर जो ना आज तुरंत ठेल देन यार, सहूलियत से कोनो बातें ना कहेन। ये तो भाई गलत है। तो का मैं काट काट ढोत हाँ, लकड़िया लग जाता है। अरे यार, 3 दिन ना आया, या का समझब हम, बतावत हा। अरे तो यार, तनी झुरात गया तो झार झार लग गया, आप काट के पाती ना का पूरा वजन वो लग चला जाए। लग जा, हम इनसे ये कह दे भैया कि हमार केबल मरम्मत करवाए दें, जो लागे खर्चा वर्चा कर दें, आप लकड़ी ले गया, हमसे इनके लकड़ी कोनो वास्ता है ना। ना लकड़िया ले जाए दे, ना तो का मैं केबलिया आपकी जोड़ दे, तू अपन अंते से तो जोड़ ले, ठीक है ना? तू लकड़ी हियाँ से एक ठे ना लइ जाए पउबे, बता देत ही। लइ जा। काम करा भाई, हाँ। लड़ ले जा, हम तो का दू चार ठे लाठी लागी, फोड़ दो खपड़ाई, छुट्टी मिल जाए, लड़ ले। समझाओ, माने राजी ना नहीं यार, एको जने। अरे यार, इनके दिमाग ना, ना, मुंडा मोड़ ले आए बाटे। हम लकड़ी दे दी तो का? मुंडा मोड़ जिन कहना मैं ठीक ना होए, बता देते हैं। अरे तो लड़, जो ना लड़, लड़, तो का? मर जा। कहाँ गऊ? सुनत यहाँ? का बाटे चिल्लात बाटे? हाँ, हम चिल्लात ही हैं। बस, बस यह बर्तन ही माजू, और कौनो काम धाम तो रहत नहीं। खाना बनाई ले आराम से और बर्तन मांजा, खाए के आराम से सोवा। खाना ले तू ही मान दे, फिर मान दे। का हम मान दे, हमारा काम तू कर ले तू। केथा बिना चिल्लात बाटे, पहले एका बतावा। चिल्लाते भी नाही, जब हम कहे रहे हैं ट्रैक्टरवा खेतवा जोतवाए दिही, तो काहे नाही जोतवाए रहू? आज गए बेरनी खेत बनावे बिना, तो खेत ही नाही जोता बा। हम कहत ही पहलवान शरीर लेके का करब्या? गोड़ ना सकते खेतवा तनी के तू। मतलब हम चलिए अब खेत गोड़ी हैं? और का, जांगर बचाए का करब्या तू? अच्छा, बस ये जैसे मुँह चलता है ना, खास करके अगर ऐसे खेते में तोहार दांत चल जात ना, तो हमका गोड़े खोबे ही ना कर रहा। का मुँह ना चलत? अपने लगा दे होते जन फरुआ से लेहे बाटे। ज्यादा बोलो ना, बता देते, हमार दांत फरुआ से बाटे। तो का नहीं? करिए बर्तन माज माज हाथ करिए होई जात बा, गैस तो भरा ना सकते। हाँ, कवन तू गोरी नहीं है, करिया हो जा तू, एकदम से छुट्टी रहत। अब मिला ला चेहरा चेहरा, दूध का दूध और पानी पानी होई जाएगा, भूजा बाटे निकोला ना बाटे। ज्यादा बढ़ बढ़ ना बोलू, बताए देता ही, समझू कि नहीं? और तुम्हारे चला खाना निकाला। जाए के लाइला, ठीक बा? नेताई झार के आवत होबे कतौ से, तो चली तोका खाना दी हम। हम नेताई झारत ही हैं? और का? जब खेत में कहत बाटे खेत ना गोड़े ही, तो का करत रहे आप? कतौ नेताई झारते रहो बे। तोरे चार ठे यार दोस्त बाटे लफंगा, वैसे तू बाटे। हम लफंगा ही हैं? और का? इस तरह ना मनबू, टेंशन ना ले, अब है हम बोलावत है तोहरे भाई का, तोहरे भाई के बोलावत है, समझ में आए सब। केथा बिना हमरे भाई को बोलावा जात बाटे? पहले हमारे से निपट ले तो उनको बुलाया। लोहा टीना कबाड़ बेच के नोन ले ले नोन। के है भैया? कबाड़ उबाड़ है बिचाऊ हो? का भैया, जय राम। जय राम। है कबाड़ उबाड़? हाँ, कबाड़ तो यार रहा, लेकिन ये बताओ, काव काव खरीदत है? अरे, चाहे जौन चीज हो यार, हम कबाड़ लेते ही का हुआ, छाँट छाँट ले। अरे, छाँट छाँट के नाहीं मतलब। हाँ। हमार कहे के मतलब है यार, हमार मेहररुओ कबाड़िया हुक ले लेबे। साले, हम अपने मेहरारू खुदे परेशान है, तो हम मेहरारू ले जाए का करे? यार, असल मेहरारू तंग आई गया है, हमहू ना भैया। अरे यार, मजाक जिन करे, कबाड़ हो लावा दे, चलिए महू। अच्छा बताओ, लोहा का रेट लेता? लोहा भैया 20 रुपये किलो। क्या मारा यार, अबे यार, है ना कि ना 25 रुपये बतावत रहे ना। हाँ, मोटा 25 में है। हैं? हाँ। यार, वो तो कहन यार, मोटा और सस्ता है, बारीक लोहा महंगा है। तो बेच दे भाव, नहीं का, का बताई, कहाँ जाई है? अरे नाराज ना हो, हमार कहे मतलब प्लास्टिको लेत होबे। सब। लेकिन यार, तो करिया प्लास्टिक ले यार तू तो यार। अरे बिचिए, कम है करिए। यार, ये पल्लिया उतार दी यार, ले जा यार। का करबे का हम? अरे यार भैया, करिया प्लास्टिक यह हुआ, करिया प्लास्टिक यह हुआ, एकदम पेवर। अरे तो यार, एक काम, कौनो काम के आई, फाट फूट गया है एकदम। यार, लइए यार, ई कंपनी चली गई, गलाए उठे, हम यार, वही पैसों को नई पल्ली लाइ डाल देबे यार। नाहीं, रहे दे भाई। अच्छा, रुका, रुका, एक आइटम लइके आवत ही हम। लइके आवा। तनी जल्दी करे यार, 1 घंटा भुकोबे, तू कबाड़ हुआ नहीं करबे। ले भाई, ले यार। भरावे गए का? भरावे नाहीं बा। हाँ। ई बताओ, कितने खरीदबे का? काहे का बेचत हो? एकदम नई नई है तो अभी। अरे यार, बस मूड खराब है यार। असल में यार, मेहरारू हमार जब देखा तब कहे, "गैस भरावत नाहीं ना, गैस भरावत नाहीं ना।" हम कहे, "यही सारे बेच ले छुट्टी, न रहे बांस, न बाजे बांसुरी।" ठीक है यार, कितना दी एका? 500 देब। 500? हाँ। चल मारा यार, और बढ़ावा, 700 रुपया कम से कम दे यार, 3000 सिलेंडर है, उस तरह नया लेबे तो। अरे अच्छा, 1000 दिन, ओ, 600 दिन बस। चलो ठीक है, काम करा, लाओ भाई। साइकिल पकड़बे? बड़ा यार टोटियाए ओटियाए। का करी यार भाई? चोर उक डर रहत का? टोटियाए रहे थे, मैं सही रहत, बचा रहत। ले यार, कल कैसे जाई लेकिन हम? आ? अरे जा दिक्कत हो भाई, हमरे यहाँ बाद में लइए। बाद में, चलो ठीक है, धै जाओ, लइए भाई, ये घूमत टहरत रहा। लेकिन भाई देखा, अगर भरा उरा ले रात गए तो फिर मिलबो न करे, मेहरारू हमार बहुत रद्दी है। रहे दे भाई, ये थोड़ा बताई तो। भाई के जल्दी से जल्दी भाग जाना, मेहरारू हमार आ गए ना, लाऊ न जाए पउबे का, जान ले। चलो ठीक है, चलते हैं। चला। अब भरवा में गैस करे रे। 400 रुपया एहमा से दारू वाले क होइगे, 50 रुपया चखना वाले क होइगे। एक बात बतावा। का बा? सिलेंडर वहीं रखा रहा, देखात ना बा, का होइगे? देखात ना हो, कतौ होए? अरे हम आन्हर ही का, ना देखात बा, तबे तो पूछत है तोसी। वो असल में कबाड़ी वाला आ रहा ने, बेच लीन सिलेंडर वो। का? सिलेंडर वो बेच लीन, हम कहे न रहे बांस न बाजे बांसुरी। रोज ही सिलेंडर बिना किचाहिन होत रही, भरावत ना आया है। अब मिल गया पैसा, काम होइए। कबो गेहूं बेच डउबा, कबो चाउर बेच डउबा, कबो आटा पिसान लेके गोल हो जाबा। आज सिलेंडर हेरवा दे, हाँ? हाँ, सिलेंडर हेरवा दिन, भरावे छुट्टी मिल जाए ना अब। आया तू आज घरे, आया तोका खाना हम देब, खवाउब तोका, बिना हाथ गोड़े के ना कई दिन ना तो बताया तू। तुम ताजा दिमाग चले लाग बा आजकल ना। ना, दिमाग तो ना चलत है, तोहार मुँह ज्यादा चलत है। हमार मुँह चलत बा? ना, कुछ ना चलता है। अबे हाथों चले लागी, इहो जान ले, ज्यादा दिमाग खराब कर देता। का जानी कहाँ से ये फाट पड़ी। दया आई अब।